पवन गोस्वामी। और ये स्क्रीन पर एक ठो फोटो देखो, फोटो में मेहनत करता हुआ एक आदमी नजर आवत है। अब यहाँ एक कौने तरह के मेहनत करत है, तो यका हम बतावे जाइत है। खैर, हंसी मजाक से भरपूर है, सुन के आनंद आई जाई कि जौन फोटो में देखत हो, निहुरे का करत है, यका देख के तो आप लोग सब समझ गए होई। तो यह तरह के हर गांव में 10-15 आदमी होत है, हर गांव में, प्रत्येक गांव में, अपने हिंदुस्तान के प्रत्येक गांव के बात करित है कि यह मेर के 10-15 आदमी हर गांव में मिलिहैं। उनके सारा उमर, पूरी जिंदगी का करे में बीत जात है, यह करे में। एक बार फिर से देख लियो, उनके पूरी जिंदगी यह करत में बीत जात है और कई कुछ नहीं पावत है। करत में का बीत जात है? पूरी जिंदगी, सारी जिंदगी, पूरी उमर सिर्फ मेड़ कटिहैं। अब देखो, उतने गर्मी में आंगा निकारे हैं, एक बनियाई पहिरे हैं, जंगिया पहिरे हैं और लिहे फरुआ जुहान है मेड़ काटे में। तो ई यक्के गांव में नाई होत है, ई पूरे देश के, पूरे हिंदुस्तान के कोने कोने में। और आपन गांव कृषि प्रधान देश है, आपन जौन देश है वो कृषि प्रधान देश है। यहाँ ग्रामीण आबादी ज्यादा निवास करत हिये और ज्यादातर लोग सब खेती पाती पर डिपेंड है। ई बात सत्य है। तो यह तरह के लोग गांव में यहाँ 10-15 ठोरे पाए जात हैं। उनके पूरी जिंदगी आए मेड़े काटत बीत जात है और जीवन में कुछ कइ नहीं पावत है। सिर्फ काटिन तो जिंदगी भर मेड़, सिर्फ बोइन तो सिर्फ मेड़े के किनारे बोइन और कुछ नहीं की। काटिन तो सिर्फ मेड़ काटिन, छाटिन तो सिर्फ मेड़ छाटिन, और अगर गोड़िन तो सिर्फ मेड़ गोड़िन। खेते में 100 मन अनाज होइ सकत है। खेत केरे अंदर अगर बोआई जोताई ढंग से गोड़ाई कीन जाए तो 100 मन अनाज होइ सकत है, लेकिन उनके नजर में यहाँ 99 मन मेड़वे के किनारे पैदा होई और अलग कहूँ नहीं। खेते में भले दूब घास उपजा रहे, कब्बो हर फार लइके खेते में यहाँ न टहरोइहैं कि तपत है ये साइड, और दुई बाँ चार बाँ जोताई दे, खूब ट्रैक्टर लइके खूब बघाई के, बस कुदाल ले हैं और चारी बार मेड़ खोद के बहाए दे हैं। अब वह मेड़ छांटे अस न छटिहैं, उठाए ले आए फरुआ। देखो, एमा पहले ढंग से देख लियो, ई फोटो देखो कि कौन मेड़वा के धई के खूब बहराए डारिन है, खूब धई के काटिया छांटिया है। अरे, उपाय नहीं लागत है, नहीं उनके खेतवा में यहाँ कूदी परे। मेड़िया थोड़ा चाकल ही है, लेकिन 2-3-4 साल में ये रखिहैं ना, काटत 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 धीरे धीरे हुआं तक पहुंच जाइहैं। तो इनके जिंदगी बस हियें से शुरू होत है, मेड़े काटे से शुरू होत है और इनके जिंदगी मेड़े काटे पर समाप्त होइ जात है। अपने अपने गाँव में अंदाजा लगाए लियो, मेड़कटवन का देखे होई, वो सारी जिंदगी एक जंगिया और बनियाई पहिर के मेड़े काटिन। और अंत में मेड़े काटत काटत वो चले गए भगवान के घर का, और मेड़िया नहीं कटा। तो सिर्फ का करे का, 100 मन गल्ला उपजावे के लिए कि मेड़ खोद के, मेड़ काट के हम 100 मन गल्ला उपजाए लेबे, लेकिन उपजाए नहीं पाइन जीवन में यहाँ। नतीजा ई होत है कि वह मेड़ काटत काटत वो बर्बाद होइ जात है। और देख लियो वहाँ, पहले शरीर इनके देखो कि शरीर चीख चीख के गवाही देती है कि ये शायद आइन तपन में यहाँ, मई जून के महीना में यहाँ हम मेड़ काटित है। नतीजा ई होत है कि वही तो बर्बादिन होत है, लेकिन उनके आवे वाली पीढ़ी भी बर्बाद होइ जाती है। अरे, जब मेड़ काटिन है वह, पूरा जीवन तो वाऊ लड़िकन का सिखइहैं का? छमाही में यहाँ दुइ कुदारी खर्च होत ही। ऐसे लोगन पर तनिक गौर किहो, ध्यान दिहो, मेड़ काटे वाले लोगन पर। 6 महीना में उनका एक कुदारी खतम होत है, साल में यहाँ यानी दुइ कुदारी लागी, तब उनके जाए मेड़ काटे वाला काम खतम होई। तो वही हम बतावे जात रहेन कि ये लोग मेड़ काटत काटत तो अपन भविष्य, अपन जिंदगी खराबे करत हैं, लेकिन आवे वाली पीढ़िन के ये जिंदगी खराब किहे देत हैं, अपने आल औलाद के जिंदगी खराब किहे देत हैं। अरे, जिंदगिया भर तुम मेड़िए काटे हो तो लड़िकवे तुहार का कटिहैं? वो कुछ दोसर न कटिहैं, वो मेड़वे कटिहैं। तो सारा जड़, सारा झगड़ा, सारा फसाद ई सिर्फ मेड़वे में होत है और कुछ नहीं। लोग लड़ाई लड़े तो मेड़े के बारे में, झगड़ा भवा तो मेड़े के बारे में यहाँ, और यहाँ तक कि लाठी डंडा चल जात है तो सिर्फ मेड़े के बारे में, और कौनो के बारे मा नहीं। लोग पूरा खेतवा जोत के हल होइ जइहें, परेशान होइ जइहें, लेकिन वो पूरा खेतवा में अपने न पैदा कर पइहें, बस केवल दुइ अंगुर मेड़ में। वही में यहाँ उनके सारे जिंदगी के कमाई पैदा होइ जाई। अतना पैदा कर लिया है 100 मन गोहूँ कि वे पूरा जिंदगी भर खइहें। चुहान है बिल्कुल। ले फरुहा, आगा निकारे, देखो मूड़े के पसीना गोड़े तक जात है। एक बार पहले फोटो में देख लियो, बनियाई और जंघिया, खैर मेड़िया काटत काटत ये उनके खेतवा में कूद जइहें एक दिन। और भैया उधर से काटा छांटा नहीं देखात है, यक्के तरफ से केवल काटा छांटा देखात है। तो ये होत है गाँव में मेड़कटवा, ये हर गाँव में और काफी मात्रा में पाए जात हैं। हर गाँव में पाए जात हैं और काफी मात्रा में पाए जात हैं। चार छह 10 ठोरे जरूर मिल जइहें हर एक गाँव में यहाँ। उनके सिर्फ काम रही है मेड़े काटे वाला, तो सिर्फ सब खेते भरे के मेड़ कटिहें और कुछ काम न करी। तो